हरी राम रे राम, बहुत तेज घाम होत बा दादा। जौने के मारे सबेरवे गएन कि खेतवा से जाई साग सब्जी ले आई, लेकिन बहुत तेज घाम होई के सबेरवा के घमवा से चटका लागत बा। अरे दादा, ई कड़कती धूप में मजदूरवे कैसे काम करत है? हमरे सबका का बा, घर ही में रही थे, कबो कभार निकरी थे, तबो परेशान होई जाई थे। मजदूर भैया लोग घर से बहरे ना निकरिहैं तो घर में चार पैसा कैसे आई? दाद दिए पड़ी उनके सबके हिम्मत के। बोलाई दुलहिन के, आवे लई जाए साग सब्जी अंदर रखे। तनी एक गिलास पानी लई आवे, बहुत तेज प्यास लाग बा। हे दुलहिन, दुलहिन हो। का हो बूढ़ा, का चकरती हो? ऐसन बोलत है दुलहिनिया, तोका इतना प्यार से बोलाइत है, तो चोकरीत है। तनी हम घामे से आवत हई खेते में से, प्यास लाग है, एक गिलास पानी ले आई के दे देती हूँ। एक गिलास पानी पिए के रहत है तो दुलहिनिया के बोलावत हूँ। तोहार हाथ गोड़ जरी गए है का? तू नहीं लेके पी सकती हूँ? काम बूत कइके तनिका आराम मिले, तुरंते दुलहिनिया दुलहिनिया कइके गोहरावे लागत ही। इतना तेज गुस्सा लाग रहा था, मना कहा था कि झोंटवा पकड़ के उखाड़ ले। अरे दादा, ये मेर पतोहिया का करे लेके आए है कि बहरे भीतर से आई एक गिलास पनियो ना दिए, खुदे जाए के पी? आए तो तोरे सब जनी के का करबे? आए और बाजे के टाइम पे बूढ़ा तुम्हें समय मिल जात है। एक गिलास पानी लेके पिए मा तोहार जांगर जई जात है बूढ़ा। मोटकनो भैंसियो, काम करे के दाई में इनके जांगर जई जात है। खाली बैठ के खाए के कह दियो और हुकुम चलावे के कह दियो। गुस्सा देवइये तो सही में चली जाब अपने नैहरे, फिर अइबे नहीं करब। ताओ रे हाल बपई, आजकल के पतोहन के ई हाल बाटे। मने इतना काम करी थे और कहा थी कि खाली बैठ के खात ही, और ऊपर से देखो एक गिलास पानी मांगे पे कितना सुनाई गई। जो हम कुछ करबे न करतन तो ये हमें कैसे परस के खाना देती? चली दादा, अपने लइके पानी पी लियई, गटई झुरात जात बाटे। का भे माई, काहे ऐसे बैठी है? ऐसे ना बैठी तो का नाची? का भे अम्मा, कोनो बात है का? कोनो बात है? काहे ऐसे बोलत है? का भे भैया, तब कैसे बोली? उसी कोनो बात बोलब तो जाए के अब दुलहिनी के बोलबो डटबो। तब ये हुई कि माई आग लगाई दी बेटवा से पतोहे के। जाए दियो, नाई बोलब कुछ। मेहररुआ हमार कुछ कहिस है? काव कहिस है बोल, काव कहिस है बोल? जब इतना पूछे थे तो बताई दी थे। सुबेरवे से हम खेते में गए ही सब्जी लावे खातिर, अब प्यास लाग रही, एक गिलास पानी मांग लिहन तो उल्टा हमें सुनाई के चली गई। टोकरी सब्जी लेके आए ही, का हम अकेले खाबे? सभे खाई, भूखी प्यासी आयन है, एक गिलास पानी मांगन तो कहा थी तोहर जांगर जरी गए है बूढ़ा। बताओ, उनका इहे बोली है कि मेर बोली है कि सास के ऐसे बोले के चाही? उनके माई दादा इहे सिखाई के भेजे हैं। उनके इतना हिम्मत कि हमरे माई एक गिलास पानी मांगी तो उन्हें नाई दी। रुक माई, टेंशन ना ले, उनके खबर अब्बे हम लिए थे। ए गोलू मोलू क मम्मी, कहाँ है यू? तनी यहाँ ना आओ तो। का हुआ गोलू मोलू के पापा, काहे बोलायो है? पहले ये बताओ, तू हमरे माई के पानी काहे नहीं दी हुआ पिए के? उल्टा सीधा जबान लड़ावत हूँ। कह दियो बूढ़ा, कह दियो हमारी शिकायत हाई कोर्ट में। एक थरिया खाई लेती हूँ मोटको, खाना पच जात है, बात नहीं पचत। हम अपने बेटा से नहीं कहा तो और कैसे कहा हो? दुख तकलीफ बताओ, ई एक गिलास पानी मांगेन है तो तू हमें इतना सुनाई के चली गई है कि हमार जांगर जरी गए है। पानी मांगे पे इतना लड़ी है, इतना लड़ी है, बिहान के हम खटिया पकड़ ले तो काव करबू? और कुल करे पड़ी तब कैसे करबू? करब नाई, आग धई दे, सुलुग जाबू। बूढ़ा तू है हम। इसे तो बोलत ही हो हमरे अम्मा से, हमरे समनवा इतना बोलत है तो हमरे ना रहे पे कितना बोलत होबे। नास काटू, तोरे इतना हिम्मत, तू हम पर हाथ उठायो है? हमार मेहरारू होई के तू हम पर हाथ उठावत हियो? अपने मर्दे पे हाथ उठावत है, इतनी मन बड़ होई गए है। अहे, मर्दन के खाली भगवान हाथ दे हैं कि जाए के अपने मेहरारून के ऊपर अत्याचार करो? हैं? अपने महतारी के कहे माई के मारो पीटो? भगवान मेहरारून के हाथ दे हैं, हाथ उठैबो तो हाथ पैबो। जाओ, जो अपने माई के कहे माई के हमरे मुँहे लगबो, ये हथवे पाए हो, फिर लतो पैबो लतो, समझो? अहे, ते इतनी मुँह लप्पी और मुँह फट्टी है कि लोला लाल के बिटिया नास काटो। तू हमरे बेटवा के ऊपर हाथ उठावत बाटियो, अपने मर्दे के ऊपर, आय? आज तक केउ अपने मर्दे के ऊपर हाथ उठाए बाटे, जौन तू आज उठाई दी हुए? देखे है अपने माई के कि तोरे बापे के ऊपर हाथ उठावत रही, आय? के लाज शरम बाय कि नाई तोकरे? घोर के पी ले है। बहुत ज्यादा महतारी और बेटवा बौराई गए हैं, खाली बाय खाई के। देखित है कैसे खाबो तोहरे लोग। अब हमहू चलित बाय, आराम करब। डोली से उतरी रही, तब्बे तुम्हें बेटवा हम समझाए रहन कि इतना मूड़े पे ना चढ़ायो, लेकिन तू नाई मान्यो। गोरी चमड़ी देख के मूड़े पे चढ़ाई लियो, अब भोगो। सही कहत है माई, अब बहुत परेशान होइ गए। अब कैसे दुई रोटी खाए के मिली? तू नाई बनाई पैबू माई, इतना मोटापा शरीर बाटे। हाँ बेटवा, जाओ, हमहू नाई कुछ कह पाई। जाओ छोटकी दुल्हनिया का लई आओ। ए महीना होई के गए, होंगे के राही, जाओ ले आए लाओ। आई आपन घर दुआर संभारी, सिरजी करी। ठीक बाटे माई, तब फोन कइके बतुआई ले। आई थे लियाए लाई थे दुई चार मनई के लइके। ठीक है, जाओ। भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें और शेयर करें।